बैठावे बे, नहीं, नहीं, पेलवाई देबो। भाड़ भरे के लौंडी, औकात आपन देखावत है। अपने चाचा से तुका पेलवाई देबो सरऊ। ये जौन तू खिड़किया देखात में मार दे, मैं 36 से 36 भाई, एक चप्पल मारा सरऊ। का आवाज है? का आवाज? का आवाज? ए भैया, रहा दे यार। ए भैया, रहा दे। ए भैया। ए भैया। बोला भाई। अब सही से रहना, जौन जूता हमारा भाई। तुहरा जैसे के बहुत हम देखनी, पोछना बहा के इधर उधर बहानी। ला, ला, ला। ए, कौन आ रे? रुक। यहाँ, यहाँ रुक। अरे, कौन है बे? इल्ली खिल्ली हमारे शेख चिल्ली। मारब सारे 20 जूता गांड का फाट जाई। चप्पलिया देखा का अपन मुंह में धरा, बहुत ज्यादा बकरी आवत हुई तो। नहीं दारू उतरिया सब उतर जाए। अच्छा ये बताओ। हाँ, बताओ। ए भैया, ए बेटा, हियाँ आवा। हाँ भाई। ते मन सबसे बड़ा के? मंदिर। मंदिर से बड़ा के? हमरे पूछे के कल नहीं है का? हाँ? तो बतावा तू ही। हाँ, लिया। पृथ्वी आ जाऊर का? सबसे बड़ा कौन? ऐसे मत सुना, ये पेलम मर जाबा। मार भाई, कई चप्पल उतार के मार भाई, लेट जाबे सीधा सीधा। सबसे बड़ा कौन? अबे हम बता रहे हैं ना। कौन? मंदिर है। मंदिर बड़ी तो मंदिर पृथ्वी पे क्यों पड़ी? यार तुम ऐसी बात करते हो यार, पहले भगवान नहीं थे, हाँ? कब अगर भी काम नहीं काबे रोकी सी, पहले रोकी सी तो आई है। रुका भैया। नहीं देता है। हमका ना, हमरे ए, जा उधर, जा उधर, उधर जा। हम ऊपर मुझ पे गा, उधर चल। यार, दारू पिए हैं यहाँ, यहाँ आजकल मोहब्बत तो से बोला कर, प्यार से, नहीं तेल फाट जाता। यही चप्पल के वही मुंह ना खिल दे। अरे, उतारे ना पड़ा है। तो का बा? भैया, हमरे प्रश्नवा के उत्तरवा दे दा कर, हमका लिखेगा। दुनिया में सबसे बड़ा का? मंदिर। मंदिर बड़ी तो मंदिर पृथ्वी पे क्यों पड़ी? पृथ्वी बड़ी। पृथ्वी बड़ी तो पृथ्वी शेषनाग के ऊपर क्यों पड़ी? शेषनाग के ऊपर क्यों पड़ी? क्यों पड़ी है? शेषनाग बड़ा। शेषनाग बड़ा, शंकर जी के गले में क्यों पड़ा? यार, उनका पगलवा देता है यार। जाऊँ तन दिमाग फ्रेश करे ही। पाँच छह उत्तर और बचा है, ओके they दा। अरे अच्छा। यार, यार, एका सबका छोड़ा यार, अक्का बक्का खेला जाए इन्ना बैठ के, कि बगिया में चल गया? हाँ, बगिया में चला यार, हियाँ मजा ना आई। तो हाथे चली, गोड़े चली यार? गोड़े से चला, और कैसे चलबा? भगवान दो ठोर गोड़ दे, हाथे से चलबा का? ए भैया, तनिक बैठा ले यार। कोई कहाँ चलबे यार, झाड़ भरे के लौंडी सुनिए। ये चलिए हमरे साथे। वाऊ लौंडो नहीं का? बैठावे बे, नहीं, नहीं, पेलवाई देबो। झाड़ भरे के लौंडी, औकात आपन देखावत है। अपने चाचा से तुका पेलवाई देबो सरऊ। ये जौन तू खिड़किया देखात में मार दे, वहाँ 36, 36 भाई, एक चप्पल मारा सरऊ। का आवाज है? का आवाज? का आवाज? ए भैया, रहा दे यार। ए भैया, रहा दे। ए भैया। ए भैया। बोला भाई। अब सही से रहना, जान जूता हमारा भाई। जान चप्पल मारब ना। अब भाई, ये लम्बा सुनो। हाँ। काल काल के लौंडी सारे हमका आँखी देखाई। अँखिया निकाल ले बेटा वहीं। तेरे नानी का नमस्ते करूँ कुत्ता साले। आ गया चप्पल ही मारा खींच के। साला दोगला। का भैया पट्टीदार हो? अरे यार भाई, काल काल के लौंडी हमका आँखी देखा देखा भाग जाता है साढ़े डेढ़ डेढ़। कहूँ ना यार। वाह, वही जो दौड़त जाता है। पकड़बे ओका कहाँ का? अरे सार, अब छोट क्या है, 1.5 फुट, अगर एक लात मार दे तो बैठ जाइए, एक झापड़ मार दे। इनका पेला बनाई की। अरे ना, ना, दे रहे हैं, भाभी बढ़ावा का है इनका यार। अब का करी, छोट छोट लौंडे हैं तो साथ थोड़ी ना बात करे के चाहिए इनका। अरे भैया गदेल हैं यार। हाँ, इनका छोड़ दी ना आज, पर कल ना छोड़ब। देखा ता धमकी दे दे जात है कि चाचा से मरवाई डाल। नहीं यार, चलो, ओके गलती होइ गई बेचारे से। गलती होइ गई। अब ऐसे ना बोली बेचारा, सही आदमी है। समझाई दिया उनका। सीधा साधा आदमी। हाँ, तेरे घर के बगल कहीं समझाई जाओ, नहीं ये कुछ लातो पर। नहीं यार भैया, ऐसे ना करा यार। हाँ। काल, काल के भैया यार, ऐसे ना करा यार, लौंडी का। अरे यार, बाप, अच्छा हमका टाफी उफी खवावत है यार, अच्छा अच्छा मुर्गा बना के खवावत है यार, तू तो ऐसे बताइ दिया यार ओका। अरे यार पट्टीदार यार, भाई यार, तू 2 रुपया टाफी पे यार फिसल गया यार, तू लागत घूसखोर है यार। बताओ तो बिस्कुट ना देवाई दीत यार तू हम 5 के। अरे यार, खाली का वजह करी यार। अरे यार भैया, का करी, हमहूँ गदेल ही यार, हमहूँ कहीं ना कहीं भैया हमहूँ खवा दे यार, तनी टाफी बिस्कुटवा और मुर्गवा। कहाँ चला यार, लइ ले हमारे साथ, तू लइ ले हम। यार पट्टीदार जौन भा चला, अब घरे चलिए, बहुत रात हो गया है। चली जाए। नहीं यार, घरे वाले हम जिएंगे तेरे लिए ए वतन जान।